ए मम्मी। का दुलहिन? आज ननके के बरही और भुलाई गया का तू? अरे दुलहिन, हम ऐसे ही भुलाई जाब? हमरे इतने खुशी के पोता भा बाटे, हमहू जानत हई, जात हई सबके सवाच। जा, सबके सवाच दे, कहि दे, सब चला आवे। ठीक हउवे, जात हई, बेटवा गब लड्डू फड्डू लेके आए, हम जात हई सबके बोलाइ के लेके आवत हई, सब चले अपन मिजाए, दबवाए, गाए, नाचे, हम ऐसे भुलाई जाब? हमरे हाँ, खुशी तब जल्दी जा। इतना दिन हमरे खुशी के दिन भा बाटे। हाँ, तू लेके तोप धाप के लगा, हाँ, हम चलत हई बोलाइ लिया सबके, तब लेके आऊ। बोलाइ के हम सबके लेके आवत हई। बतावा, हम 4 बजे से उठ के दौड़त हई, एक जने नदी गाड़ू हैं, दुनिया के धान सान पिटाई गया और उनके कोनो टेंशन है ना, हमार पिटाई कि ना पटाई। मनई हो सबेरे सुत के उठा था, मुँह सुह धोए के चाय पिया था, तो उन पौआ पिए गए हैं ठीका पे। अब यहाँ था, वहीं चिल्लइहैं, चल पीट हे कर हो कर, हम अकेले के अरे हे झगड़ू, वो का बरबरात है रे? अरे दीदी, का बताई, जानत हऊ, नदी गाड़ू गहन पौआ मारे, सबेरे सबेरे मनई चाय पियत है, नमकीन खात है, तो पौआ लेवे गहन ठीका पे। बतावा बहिन, हमरे धान सान ना पिटान है, कहिया पिटाई? अबे धान तोहार ना पिटान बा? ना भाई, ना पिटान हो, सबके कट पिट गया हमरे। भाई, उन पौआ मार के घूमत है, तो हम अकेले केतना करी? बतिया सही कहत हऊ, तो हमरे पोता भा बा जानत हू? तोहरे पोता भा बा? हाँ, हमरे पोता भा बाटे। ई कहत है, आज हमरे बरही है, चली आओ। अच्छा, चला ठीक है दीदी, बहुत खुशी की बात है, काहे नहीं आई? हाँ बहिनी, भगवान हमरे खुशी के दिन केहे हैं ना। हाँ। हम यही बिना अपन गोतिन परोसिन कहे तनकी बोलाइ ले। चला ठीक चलिए। अच्छा। ठीक है। हाँ, आ जाओ। ठीक है, ठीक। फिर कहे के ना पड़े। अरे नहीं, नहीं दीदी, हम चलत है। चला ठीक है। चला जना, हमरे पड़ोसिन के पोता होइ गया, इनहु के यहाँ बरही बाटे। चली हाली से बटोर उटोर लई, इनहु के यहाँ जाए टाइम होइ जाई। दीदी चल गई, उनसे पूछबो ना के साँझे प्रोग्राम हो सबेरे के। अरे हे दीदी, कै बजे बा बरहिया? अरे बहिनी, 11 बजे, टाइम से खलिया जा, आवा। अच्छा, अच्छा, 11 बजे बाटे? हाँ, हाँ, जल्दी आवा। ठीक हो, हाली हाली बटोर लई, 11 बजे से बाद चले खोई उनहु के यहाँ। आही मोरी मैया, अरे बाप रे बाप, हमार गोरू कसाई खूंटा पे खड़ा है। बतावा, हमार गाभिन गाय ऐसे खड़ी बा, खाए बिना ताकत बा टुकुर टुकुर। एके हमार देवरान माई है, हमही के जोहत रही है कि दीदी डलिहैं तबै डलाई, खाए के रही दूध त ले दू लोटा दौड़िहैं, पहिले हम लेबै 1 लीटर 2 लीटर। माई हंसले हमार गोरू ताकत है। अरे हे लपेटन, सुना। का हो अम्मा? कहाँ जात हो? अरे अम्मा, देखत ना हो, हमार चट्ठ गाय वैसे ताकत है ना, गभिनकियो गाय वैसे बा खड़ी। जाने तो दूध अब लागे लगी ना, देवरान जेठान सब लोटा भदेली लेके दौड़ी, 1-1 लीटर हमके दे दा। अब पियावे खियावे तो हमही हई। सुन, अपन समझ लू, जा कइल धधाई ले, आज हमरे बरही हो, जाना तुम्हारे पोता भा बा। अच्छा, अच्छा, बड़ी खुशी का बात भइल। हाँ, हाँ। बहुत नीक लागत सुन के, मजे के दिन के बाद भइल। हाँ बहिनी, तनकी हम कहे अपन गोतिन परोसिन बोलाइ ले, नीक से रचका नचही गइही, नीक लागे। अरे काहे ना, अपने अड़ोसे पड़ोसे मनई ना नाची, जात बा बियाहे गावे, पता नहीं कहाँ कहाँ नाच देत बा, गाय देत बा, बजाय देत बा। ई त अपन गाँव बा, पड़ोस बा, गोतिन दयादिन हई, एक दूसरे में नाचे जाई ना त केकरे पे नाचल जाई? सही कहत हऊ, त टाइम तैयार त बाटू, टाइम अरे हाँ, नहाए ले सबेरे में। हाँ, हाँ। जानत हुई 11 बजे से होए, दन से आऊ। अच्छा, 11 बजे से आ जइहैं मेहमान लोग? हाँ, हाँ, आ जइहैं। अच्छा, चला ठीक बा बहिनी, हम गोरू के तनी खिया पिया ले आवत हई। ये हम सब रहब, अपन रान परोसी के मेहमान आए। अच्छा, मेहमान ना आया? हाँ। चला भाई, जितना में आटा जुरे उतना में अपन कह करा ना। तब का, आवा। चला ठीक है, आवत है। तनी गोरू के खिया पिया देही। और हो सरौती के माई? कुछ ठीक है बा बहनी, कुछ ठीक है बा। हाँ, हम आए ना। हाँ। आज हमरे खुशखबरी हो, जान तू, पोता भा बाटे, कि सुने रहू कि नहीं? हम तो ना सुन पाए रहे। ना सुने रहू? नहीं। अरे, हमरे आज बरही है। बरही है? हाँ। अच्छा, अच्छा, तनकी चली आऊ, तोहसे हम कहा। नहीं आए पाई बहनी, बूढ़ पुरानिया, गोड़ हाथ हमारे ना आए बा, कैसे का करब हम? अरे माता, कैसी सीधे कहत हऊ, नहीं आई पाई। चला, हम तोहे पकड़ के ले चलब, धइ के ले चलब, तरी चली अइबू, अकिल बुद्धि देबू हम सबके। चला, ठीक बा, कहते हऊ त आइब, चला। हाँ। हाँ, चला आइब, कहते हऊ त चला। बैठी रहबू ना, तबो हम सबके कुछ अकिल बुद्धि दिमाग देबे करबू। कहत हऊ त अइबे करब, तोहरे पोता भा बा निहुराए का। हाँ, हाँ। आइब, चला, चला। ठीक है। आइब, हाँ, चला। अब जानत हू कि पोता के जैसे सेवा बर्दाश्त करे बिना। अच्छा। हाँ, कुछ देखबू, कुछ बतैबू, कैसे करे, कैसे नाहीं करे। बहनी, काहे ना, काहे ना। अब बूढ़ पुरनिया के आशीर्वाद कुछ और होत है। चला, काहे ना बहनी, काहे ना, ठीक है, यो कहत हऊ बहनी, कौनो गलत ना कहत हऊ। ये तने अपने परुखवा खतवा गोड़वा बहनी ना मारा कहत रहे, बहुत खुशखबरी हो बहनी, बहुत अच्छा लागत हमें। चला, हम पकड़ के ले चलब तोहें। अच्छा, चला, ठीक है। हाँ, तब चलत है ना? हाँ, चला, चला, चला। गाय मार पगहा तोड़ावत रहनी है सो, अगर ना डाले होती तो उन्हन मिली ऐसे तकते रहती। एन माई लोग लाई फैशन कइ कइ के घरे में बैठी रही हैं, लिपस्टिक लाली पोत पोत के। अरे कुल करे के चाही कि बस फैशन में ही करे के चाही? अइहा जा, गाय बिया जी त अइहा इनरी खाए खिवाई। नैहरे ससुरे फोन हो जाला, ए भैया चला, ये हमरे गाय बियाइल बा, ए माई चलिए, ये हमरे गाय बियाइल बा। आवा, बियवाई थे, खिवाई थे तू लोग के। चलिए उनसे पूछ लें, जाए के बा उनके घरे, तनी पूछ लें, नहीं तो कहीं बिना पूछे जहाँ तहाँ चल जाते हैं। मनई कहत है न, जवन आदत धरावे चल जाए, सरवा हमहू न सुरती के आदत धराए दे। जब तक एक बीरा मुँहे में जात ना न, तब तक सरवा लैट्रिन उतरबे ना करत। अब देखा खाए है, अब धीरे धीरे लगत ना। जब देखा तब ठोकता रहेला, बिना ठोके तोरे कुछ होत ना है। का बताई रे ओकर मम्मी, जवन आदत पराइल है ना, हमहू भोगत है। बताओ का आई है? कहत है ना। हाँ। कि यो बुढ़ा रनी है, अरे तोहर बड़की माई। सरगमवा के मम्मी? हाँ। त का रही? उनके बरही बा, पोता भला ना उनके, मजे के दिन के बाद सरगम के। हाँ, त कल मनावे ना, त का भा? अरे, त जाए के बा हमके, गीत गाना गावे। अब हाँ, पकड़ब ना मुँहा और नोच लेब तोहार, कुल भुलाई गयो का? नोचबा, का नोचबा? अपने भाई रहन, लड़का बच्चा त आए रही ना, एक आध डब्बा लड्डू लगा रही ना, हमहू जाई, हमरो हक पद बनल, हमहू जाई। ज्यादा ढेर जिन बतियाऊ, उहै हईन, भुलान ना हई। का हई, का हई? दू ठो गोहरी बिधा लड़ाई कइले रहिन। अरे, अड़ोसे पड़ोसे मनई से लड़ाई झगड़ा होत रहेला, काल गला चट्टे बर्तन घर में तो बजबे करी। अरे, त हमार घर ना हौ, हमें बजावे के ना हौ, उनकरी के यहाँ ना जाए के भैया, बस इतने हम जानित है। हे सुना, आज के एक में है जा, मान ला चल जाइब, कल के अलगे होबा त हमनो कुछ परी, त बोलाई त अड़ोसियो पड़ोसी न पहिले यहाँ। हाँ, तो ऐसे जोगवा अड़ोसी पड़ोसी तो अंदरे अंदर काटत हैं। ठोक ठोक के तो कुल काम करे चालू करेला, जब ठोकबा तबे काम तोहर चालू होई। हाँ, तू तो निकल लेबा, मेहरारू, हाँ, मैंने चार मेहरारू के बात हम न सुनम। अब ना जब चार मेहरारू हमें थुकिए, अरे बहिनी, काहे ना गऊ बहिनी, कवन दिक्कतिया रहा बहिनी? अरे बहिनी, जाए के चाही, अड़ोसे पड़ोसे के बात रही। और एक बात बताई दी, उन्ने है ना टोनही फोनही, जात है जो, लेकिन लड्डू फड्डू जिन लिया है, ठीक? तोप ढक के नाचब और का। पर हाँ, तो तोप ढक के लड्डू फड्डू जिन लिया है। लड्डू ना लिए? हाँ, उन्हें टोनही है, ते जानत है, उन्हें घरे मरदम ये कुल फना पा। अरे। अरे, हम जवन कह दे उतने समझे। फिर ये के पाई फेंक देब। ए बप्पा रे बप्पा, त मेहरारू है का भाई रे, जवन समझाए कम से कम हमारा उत माना कर। तू मनसेधू हो तो ओके तो ई सब मनही के न चाही, बाकी तू मानत है तो ठीक, हम न लेबा उनके घर के। हाँ, जो, जो, जो। लेबा पर रास्ता में लेके फेंक देबा। हाँ, ठीक। अरे उनके अगवान ले लेबा ना। हाँ, हाँ, ले ली, ले ली। जाई ना? हाँ, पान ओन मिले तो लेत आई जाते, पानी ओनी में कुछ ना रहा। अच्छा, अच्छा, नदीगाड़ू, लड्डू में ओझा झोखा कुल मिला के दी है, और तन पानी में लगा तो तोके इमरती मिला के दी है। अरे, ओमा सुपारी उपारी रहत है यार, चल जात है, ठीक? अच्छा, पान लिए? हाँ। और? पान ले ली अब। बीड़ियो मिलत है। हाँ, ये कुल तो चले, सुरती रहत है, वो ले ले। हाँ, सुरती तो जरूरी बा, बिना ठोके तो ऐसे थोड़ी ना उतरी। हाँ, हाँ जी। ये लैट्रिन पेशाब तोरे कर अपार हो जाला। ए नानी न हमार सबके सुनाई नहीं कि हमरे आदमी में यही कमी बा। चल की तनकी सरसैया पीस ले, अब भाई सब जुट बटुर जाए। अरे हाँ, बहिनी, आए तो गए। आ गयो बहिनी। हाँ, आ गए। हमार पतोही बड़ी ढील है भाई, हमरे एको काम ना भय। अच्छा, अच्छा। ये सरसई पीसे जात रहे, तनकी चल हमरे सिलिए तनकी तू पीस दे बहिनी। अब हम ही पिसबो करी? हाँ, हाँ, हम और कुछ कह कैसे नाव ना बोलाए रहू, हाँ? अरे सरसई तू पीस दे, तू नाव ना आए, देखा जाए नावनी के। चला, कहाँ केकरे घरे हमेशा नाउन पहुँचनी, आजकल सबके घरे कामइ फना बा। तऊ, चल, हवा बात है, सिलिए बा, पीस ठीक बा, पीस देती मावा। हाँ, चल, चल। कहवा में जनमे कन्हैया त कहवा श्री राम जनमे हो मोरे ललना, कहवा में जनमे हनुमान हो अंगनवा उठे सोहर हो। मथुरा में जनमे श्री राम त अयोध्या में राम जनमे हो मोरे ललना, पर्वत पे जनमे हनुमान त अंगनवा उठे सोहर हो मोरे ललना। पर्वत पे जनमे हनुमान त अंगनवा उठे सोहर हो। कहवा का बहिनी, तोहार ड्यूटी लग गए का उते? हे बहिनी, जनतो इनकर पतोहिया बड़ी ढील हई, जल्दी सहरात ना। कानी तनकी पिसुआ पीस दा। अब इनके कौनो तैयारी ना भव का? अब यह शुरू त बा, ई पीस लेही, चटाई बिछाई, चट्ठे जाने बैठिए। पीस ला तब हाली से। कोई की ज्यादा कहे ओहे ना है, हमरा दू चार जने हैं। हाँ, हमको लागत है हमने आस पड़ोस वाले हैं। कैसे इनकर बैठा त बहिनी, जैसे देखा तैसे काट मार, काट मार। तू इन्हीं दुआरे आए हो, ऐसे जिनका पीसा चला। सुना, हमरे मनसेधुआ ना मना करत रहना, कहा मत जो करे। अच्छा, आवा बिदैया? और का? हम तो बड़ी लड़े हैं, झगड़े, हम कहे नाही जाए दा, कल के हम गए रहब तब तो हमरे तिहे नहीं है। सही बात। हाँ भाई। बात सही है, ये निकल के बिलगे होई जाबू ते। तब? पीसा तनी रगड़ रगड़ पीसा, बुकवा पीसत हऊ ने? हाँ बहिनी, रगड़ रगड़ पीसत ही, सोचत ही चट्ठ मरचा पीस दें का, लगे सबकर भभाए। मैं पगलान हऊ, छोट छोट सब भाग आई। ना हो बियाह में गनवा गवाला, लाल मरचाई हलाहल के पिसाई हो, ओई लइका के मम्मा के गाड़ी पर छोपाई जी। मतलब जेतने भभाई ओतने आत्मा जुड़ाई हो। हाँ। यह भैंसनी के दवाई जी। पीसा, पीसा। ऐसे मन कहत खूब लहरदार गीत गावे के। चला अब गाऊ, का करे खो? आ जाए दे, तू गारी हवी, बियाहे के बाद तो गाय देती हंसी हसारत में। सही है, गावे चाहिए। बूढ़ा के घरे आवा ना, एक एक काम फनाई देवे। सोचल ही चली बैठे 2 घंटा आराम से, गीत गाना गाए, त ला पिसुआ पीसा तब न मिजैबू। मतलब अपने पीसा अपने मिजवावा, वाह, वाह। का करे के बा बहिनी, जाए दन कर पतोह ढील ढाल बाड़ी। सही बात। कैली हूँ। हे तेल हो का? हाँ बहिनी, सरसों का तेल पेराए रहनी है बूढ़ा, देखत हऊ, ओ छनारा बा, जैसे लागत ढेर दे दिए तो ढेर पी जइहे मनई। लागत तो ऐसे बा। कौनो गीत उत आवत बहिनी, बताऊ तू ना, यही सीख ला, वहीं बैठे खोई त का गाई जाई? आवत है दू चार ठे, वहीं गाई। वहीं गईबू? हमके बतावा करू, देउरिया हम बा, हाँ, करब, ठीक है। हाँ। तोहरे जौन आई, तू हमें बतावा। बहिनी, हमरे तोहरावे आवत है, एक हरे ना आवत। उहे हलियत अपना हो, लेकिन जब कमाई मनई है, हम ई सबके बुलाए हैं, इन सब पूर करही पड़ी। कहाँ से 50 ठे गाना गावल जाए? सही बात। जौन अपने आई तवन गाई जाए। एक आध दू ठे हम सास पतोह गई हैं, दू चार ठे हम सब गाय देवे जाए। हाँ, पूर हो जाए। बहिनी, मिठाई में पता नहीं का मंगाए हैं, हम सोचे रहे लड्डू मंगाए हुई हैं, और का मंगाए हैं? लड्डू, लड्डू, छेना उना आजकल बटत है। लड्डू ना मतलब कहे छेना उना खियाई जाता घरे। छेना खियाई है तो है, लड्डू मंगाए हुई हैं। बहिनी, दू ठे लड्डू, पान उन के व्यवस्था रहा, तौरो बढ़िया रहला। एमे हो सकत है करे हो, पोता भवाटे, खुशी के बात त बटवे की ही, मंगाए हुई हैं। हाँ बहिनी। मिली जौन सामने आई तबे पता चली, वहाँ एक आध गीतिया बताए तो तू यहीं तनकी सीख लेही। चला, वहीं बताए, वहीं इकट्ठे गाऊ। बतासा लुटाइब यही अंगने में, बतासा लुटाइब। बहिनी, जब लइका बच्चा होत तब ई कुल गनवा आवत, हम अपने कहाँ के गावई कुल। बहिनी, पिसाई गल, थोड़ के पिसवाइन है, बूढ़ा लागत सरसोईया ना बका इनका। लागत तो ऐसे बा। बहिनी, जाए दा, हमहन के कबा जवन कई दिहे तवन कई दे, कि नहीं? और का? हाँ बहिनी, तू कड़ेले मिजवाऊ। जानू? चलो ठीक है। एक लड़का बच्चा भा रहन हमरे ना, कोई हमका मीजे बदे इबर के नैहरवा वाला ना आ रहे हैं। आज तो खूब कड़े। हला एम्मा उठावा, ए दीदी, ला, एम्मा उठावा, ओमा कटोरिया में ना सही होई। आज के जमाने में तो के बुकवा सुकवा लगावत है। अरे बहिनी, लगवाई लहू, हारे गारे कहाँ के लगावत बा, साल भर में मिलल जगह त लगवाई लहू कड़े रे। चला लगवाई थी, तब महकत है, तबे ना लगावे के मना कहा। हमका एका महकिया बहुत नीक लागत बहिनी, मन का त खाई ले। दीदी, चाट ले तू ना। अरे चाटे वाली चीज मना कहता, सिलिया लोढ़वा धे के जिभिया से चप चप हाँ, चाट ला, चाट ला। साफ कर दे। जाए दा, चला जाए दा, काम बा। चलो, अच्छा बा, चलो। अरे मोरी माई हो। आवा हे बानी, आवत जा तू, कहाँ ना है? आवत है मावा। बैठा। हट ललवा, बैठे दे रे। अब ऐसा से बैठा है, या हमरे बगलिया बैठा। अरे ए मावा, पोतवा देखैबू कि नाय? हाँ बहिनी, देख लेत जा। अब यह दिन मने देखत जाऊ, भगवान देहे हैं, सब जनी देखा, देखा तनकी। अरे दा हो, टोना ओना नाई करत है। अरे बहिनी, टोना हो त हम बोलैबे न करत केहू के। हे बहिनी, देखा एकर मुँहा, एकदम अपने माई के परा बा। हाँ, ठीक है बा, बपवा के नाई गोल मटोल होई, का करे खा। हाँ, माई के मुँहा बा, बाकी शरीरिया बपवा के पाए बा, गदहा नियर बाटा है भी। नीक बा पोतवा दीदी तहार। हाँ, हाँ। हाँ, नजराए ने। हे बहिनी, तोप ले बहिनी। एकर नकिया देखा एकदम सुग्गा के ठोर नियर। हाँ, सही कहो। हाँ, ओठवा एकदम माई नियर पतीला पतीले बाय। तै तोप ले बहिनी, हवा लागत। अरे हवा काव लगी, तनी एक दिन देखे त रोज थोड़ी न तोहरे घरे पहुँचा रहती देखे खातिर। हे बहिनी, मीजे में तनको भुलाऊ मत, एकदम चुत्तर उठा उठा के उठाई दू मीज मीज के। ठीक बा। हाँ बूढ़ा, तनी मीजू ढंग से। हाँ बहिनी, जना हमसे ज्यादा तोहई जानत है, एक आध दाईं आके तनकी मीज दिहू, आजी कहवाइबू, दादी कहवाइबू, हाँ, बलका बड़की मम्मी है। हाँ, हाँ, मीज घस दे, मजे का जिया खिया दे, तबे न जाई हमर ऊपरी बिगाड़ देई, हमरे दुआरे खन खन के गोली खेली और हमरे लइकन के मारी। अरे बहिनी, यही बिना न कहा बा, यशोदा के लालन कब बड़ा होबा, कब बड़ा होबा तू, कब बड़ा होबा, हमारे लगे ओरहन, कब लालन अइहैं, हमारे लगे ओरहन, कब लालन अइहैं। जल्दी अइहैं, 2 साल में होइ जाई, डोले हिले ला। अब कह देत हई, लड़का जींस पहिने तो जनाए पीछे से कि हाँ, बाय बेटहना। अरे बहिनी, हाँ। ई बिना त कहत है, दादी हउ, बड़की मम्मी हउ, आइके मीज दिहु, दबाई दिहु, उठाई दिहु, चूतर उठाई दिहु, जींस पहिरे निक लागे। हाय मुहवा मीजुन त है ना, कुआ को ऐसे दबा दे ना, है कि सुग्गा के ठोर नियर बा ओठवा ना, तो बन जाई सुअरी के थुथुन नियर। ऐसन मत बनाऊ, बढ़िया से मीजू, ऐसे ऐसे दबाए दुबाई के, गाल ओल खूब ऐसे उठाए दहू। अरे बाप रे बापा, हे देखा, ई तो मूत देलस हमार नया लुग्गा, बूढ़ा बिगाड़ देलस। जाए लगब, हमका नया लुग्गा दिहू। बहिनी के बात, लुग्गा बिना हम गए? इतना निक पोता बाटे, खेलावत हऊ है, लुग्गा तोहे पहिराई के हम पठाई। बहिनी, हम ना जानत रहे हमरे कोरवा में ऐसे मूत देही, नहीं तो करना हम का बताई भाई। अरे तेल अरे देना। मोरी माई। अरे लड़किया हो दीदी, चला, इतना होत रहत है। लागल। हे बहिनी, अपन बेटवा पकड़ा, ए बहिनी, तोहू तनी खेला ला, तोहू तेल पानी ले ला, ला। ला। ला खेलावा ला बहिनी, बहिनी। ला, ला बहिनी, ला। ला ए बहिनी, हमके त एकदम भेज देलस हमर साया, साड़ी, ब्लाउज, हाँ, साया तब कुल तू भीज सोचत हऊ हम भेज। लागत बा कि हम ही कई दे है। हे बहिनी, का बैठत गई हो? तनकी मीज दबाई ला। अरे ये मोरी मायो, कैसन नाव ना बोला रहलू कामावा? हे बहिनी, लगन इतना तेज बना ना, उनिये कहे रही, आज पहुँची ना, बहुत बिजी बा। त समझ लू, जैसे मिजवावत हो नौनिया वाला कमवा हमसे करवावत हो ना, तवन लेबो देब, समझ लू, नौनिया वाला। कौनो बात ना बहिनी, जब नौनिया लेता तवन तोहई लेहू, चला, चला। लावा, तोहरा से शुरुआत करी पहिले। चला, ठीक। लइका का दादी बाटू। हाँ, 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 चला। लावा, तनकी गोड़वा उठावा। अरे तनी गावा जाओ तू लोग, हम जब तक मीजत हई। गावा दीदी, तू सोहरवा शुरू करा। गावा शुरू करा जा। शुरू करा, तू निक निक गावत हो, हमरे सबके न गावा बहिनी, गावा करा, तनकी मीजा करा तब। पहिले देवी गीत वाला गा देवा करा जा। हाँ, हाँ। गावा दीदी, शुरू करा। अब देवी ओवी के तू लोग गावा, हम काम करे, हमरे ना आया। देवी ओवी के हमरो ना आवत, गावा। अम्मा तोहई गावा का है? का भैया? अले मिठाई। अरे हे मोटू भैया, जैसे खूब मोटारा में लइका पैदा कइले हुआ ना, वैसे गठिए दी हा। ठीक बहिनी, ठीक बा। हाँ, देख ला, तोहर माई नाव नाई बोलाइन, हमही से पिसवैबो करी, हमही से मिजवैतो हई, त हमही लेके जइबो करब गड्डी। ठीक बा, गड्डी देब। हाँ, लुटावे बदे तैयार रहा। ठीक बा। हाँ, भुलाया मत। गावा अम्मा। जौ मैं जनतौ लवंगिया, लवंग अस गमकई हो, लवंग खोसतेउ शीतला माई के आँचर, सहर बीचे गमकई हो। लवंग खोसब शीतल माई के आँचर, सहर बीच गमकई हो। लवंग खोसतेउ भगवती माई के आँचर, गमकतेउ सहर भर हो। लवंग खोजब भगवती माई के आँचर, सहर भर गमकत हो। लवंग खोसतेउ बुढ़िया माई के आँचर, सहर भर गमकई हो। लवंग खोजते बुढ़िया माई के आँचर, सहर भर गमकत हो। जौ मैं जनतेउ लवंगिया तू एतना गमकबिउ हो, लवंग खोसतेउ छोहरी माई के आँचर, सहर भर गमकई हो। लवंग खोसते छोहरी माई के आँचर, सहर भर गमकत हो। लवंग खोसतेउ डीह बाबा के पगिया, सहर भर गमकई हो। लवंग खोसते डीह बाबा के पगिया, लवंग भर गमकत। अरे ऐसे ना, ऐसे, ऐसे परिच के जाए जैसे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ले। लवंग खोसब शीतल माई के आँचल, सहर भर गमकई हो। जौ मैं जनतेउ लवंगिया तू एतना गमकबिउ हो, लवंग खोसतेउ सातउ बहिनी के आँचर, लवंग अस गमकई हो। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। सासू जे अइहैं चढ़वा चढ़ावन, सासू जे अइनी चढ़वा चढ़ावन, काजर लगावे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। काजर लगावे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। जे अइहैं पुड़िया छानइहैं, जेठनी जे अइहैं पुड़िया छानन के, काजर लगइहैं ललन के बुआ, ललन के बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। काजर लगइहैं ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे लगइहैं ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। काजर लगावे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। देवरानी जे अइहैं पिपरी पिसई के, देवरानी जे अइहैं पिपरी पिसन के, काजर लगइहैं ललन की बुआ, ललन की बुआ, भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। काजर लगावे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। ए बहिनी। हाँ। दूसर कढ़ाउतू हो। हम ना जाने कि तू नाव नाय बोलाए हाउ, नहीं तो हम अइला ही ना होइत बहिनी, हम ऐसे कुल कराए ना आवत रंगा लगाए रहू, अपन लगवाई ले ले, हला पकड़ा। ला। ई का हौ? जौन हमरे पतोहिए के लगाऊ, हमई लगाऊ। अच्छा, 15-15 रुपया। हाँ, तो का भा? अच्छा। ले ले। हाँ, तो कुल के जोड़े रहत है, एक एक गोड़े का 15 रुपया। ठीक है। हाँ, भुलाऊ मत। नहीं, नहीं, नहीं। हाँ, नहीं तो गोड़वा रंगा ते मुँह और रंग देब। अरे, ऐसे कौन निक बात बाटे, अउ लाल लाल होई जाए। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल भैया, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल भइले फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। चला बहिनी, तोहार लग के सुन भाई, हम एक गाय देई, हबई हमार अरे बहिनी, तू तो नई नवेली हो, तनी एखे नाची पर चला तनी हमार साथ दा नाचे में तो। चला, काहे ना नाचब? नाचा बहिनी, नाचा। चला, कहा। पूनम लाल चले। देखो बहिनी, दीदी गुंडा। गावा बहिनी, गावा, गावा। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जी न मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी, सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। अरे फूटेला गगरी हो, फूटेला गगरी हो, फूटेला गगरी। सैया जी न मारा कंकड़ फूटेला गगरी। हमार काऊ बिगड़ी, तोहार बिगड़ी, तोहरे मम्मी के बेच के लियाइब गगरी। अरे तोहरे मम्मी के बेच के लियाइब गगरी, तोहरे मम्मी के बेच के लियाइब गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जी न मारा कंकड़ फूटेला गगरी। हमार काऊ बिगड़ी, तोहार बिगड़ी, तोहरे भाभी के बेच के लियाइब गगरी। तोहरे भाभी के बेच के लियाइब गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। फूटेला गगरी हो, फूटेला गगरी हो, फूटेला गगरी। सैया जिन मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जिन मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। हमार का बिगड़ी, हमार का बिगड़ी, तोहरे चाची के बेच के लियाइब गगरी, तोहरे चाची के बेच के लियाइब गगरी। तोहरे चाची ए बा, नंबरिया मिली है, ले लो। के लियाइब गगरी, तोहरे चाची के बेच के लियाइब गगरी। ओ सैया मनी मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। फूटेला गगरी हो, फूटेला गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। सैया जिनी मारा कंकड़ फूटेला गगरी। जिलेबिया बेचे वाला आयल ए ननदो, जिलेबिया बेचे वाला। आयल ए ननदो, जिलेबिया बेचे वाला। आयल ए ननदो, जिलेबिया बेचे वाला। आयल हो ननदो, जलेबिया बेचै वाला। जब तोहू ननदो जिलेबिया ले लेबू हो, जिलेबिया ले लेबू हो, उछड़ के पौआ लागब, लागब ए ननदो, सोहर के पौआ लागब। लागब ए ननदो, सोहर के पौआ लागब। लागब हो ननदो, सोहर के पौआ लागब। लागब हो ननदो, सोहर के पौआ लागब। जिलेबिया बेचे वाला आयल ए सासू, जिलेबिया बेचे वाला। आयल हो सासू, जिलेबिया बेचे वाला। जब तोहू सासू हो जिलेबिया ले लेबू हो, जिलेबिया ले लेबू, सोहर के गोड़वा लागब, लागब ए सासू, सोहर के गोड़वा लागब। लागब हो सासू, सोहर के गोड़वा लागब। सोहर के गोड़वा लागब, लागब ए सासू, सोहर के गोड़वा लागब। लागब हो सासू, सोहर के गोड़वा लागब। जब तोहू सासू हो जिलेबिया नाही लेबू, उछड़ के लतवा मार, मारब ए सासू, उछड़ के लतवा मारब। मारब हो सासू, उछड़ के लतवा मारब। मारब ए ननदो, उछड़ के पैना मारब। मारब हो ननदो, उछड़ के पैना मारब। जिलेबिया बेचे वाला आयल ए जेठानी, जिलेबिया बेचे वाला। आयल हो जेठानी, जिलेबिया बेचे वाला। जिलेबिया बेचे वाला आयल ए जेठानी जिलेबिया बेचे वाला। आयल हो जेठानी जिलेबिया बेचे वाला। बताऊँ जेठाना हो जिलेबिया नाही लेबू, जिलेबिया नाही लेबू। उछड़ के लतवा मारब ए जेठानी, उछड़ के लतवा मारब। मारब हो जेठानी, उछड़ के लतवा मारब। मारब हो जेठानी, उछड़ के लतवा मारब। मारब हो जेठानी, उछड़ के लतवा मारब। जिलेबिया बेचे वाला आयल ए सासू, जिलेबिया बेचे वाला। आयल हो सासू जिलेबिया बेचे वाला। आयल हो सासू जिलेबिया बेचे वाला। आवा, आवा, ले, ले, ले। जिलेबिया बेचे वाला। आयल हो सासू जिलेबिया बेचे वाला। आयल हो सासू जिलेबिया बेचे हे, वाला। तनी दूसर तू कढ़ाऊ तू, हाँ? हे दीदी, अब एक दूसर गावत है। हाँ हो बहिनी, तनी तोहूँ अपन एक के कढ़ावा। बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? सास मांगे छेना, ननद मांगे पेड़ा, ननद मांगे पेड़ा, सैया मांगे जरते जलेबी कहाँ पाई हो? अरे सैया मांगे जरता जिलेबी कहाँ पाइब हो? सैया मांगे जरता जिलेबी कहाँ पाइब हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? अरे दीदी, अब तू नचतू रानी, तू तो रानी मोर, तू तो तोहरे लइका का नहीं निकल नाचत है। हाँ, लेकिन चला, अब गावत है, चला। बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई ननदो, बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? सास मांगे साड़ी, ननद मांगे लहंगा, ननद मांगे लहंगा, सैया मांगे रेशमी रुमाल कहाँ पाई हो? सैया मांगे रेशमी रुमाल कैसा पाइब हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई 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 हो? सास मांगे चूड़ी, ननद मांगे कंगना, ननद मांगे कंगना, सैया मांगे हाथे के घड़ियवा कहाँ पाई हो? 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 बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई हो? बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? बाहे पुरवैया बाजार कैसे जाई हो? पैजनिया गिर गई नारी में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी दहिया गिर गई बलम के अकवारी में। सारी दहिया गिर गई बलम के अकवारी में। अरे सारी दहिया गिर गई बलम के अकवारी में। बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, सारी दहिया गिर गई बलम के अकवारी में। सातों नदिया परवा से मोर भैया आइले ननदी, मोर भैया आइले ननदी, तबो नाही बाबा विधवा कैले छोटी रे ननदी, तबो नाही बाबा विधवा कैले छोटी रे ननदी। तीसिया का तेलवा करहिया जरे रे ननदी, करहिया जरे रे ननदी। आधी रतिया। बुढ़वा, बुढ़वा मांगे छोटी रे ननदी, अरे आधी रतिया बुढ़वा पनिया मांगे छोटी रे ननदी। सातो नदिया परवा से मोर भैया ए देवरू, रे। का सुना, भौजी? तोहरे बदे एक गाना बा। का? देवरू छोड़ा मोर कलाई जो भलाई चाहना। देवरू छोड़ा मोर कलाई जो भलाई चाहना। अरे देवरू छोड़ा मोर कलाई जो भलाई चाहना। देवरू छोड़ा मोर कलाई जो भलाई चाहना। देवरू छोड़ा मोर कलाई जो भलाई चाहना। तीसिया का तेलवा करहिया जरे रे ननदी, करहिया जरे रे ननदी। आधी रतिया पनिया बुढ़वा मांगे छोटी रे ननदी। आधी रतिया पनिया बुढ़वा मांगे छोटी रे ननदी। सास मोर अनारी ननदिया चौका चोन्हरी, ननदिया चौका चोन्हरी। आधी रतिया पनिया बुढ़वा मांगे छोटी रे ननदी। अरे आधी रतिया पनिया बुढ़वा मांगे छोटी रे ननदी। और गइबू का खे दूसर? अरे बहिनी, जल्दी जल्दी करा, हमार मनसेधुआ जोहत होई, बड़ौकवा लेके बैठा होई दुआरी, तो जा तो दू तीन बड़ौका तो हमरे पीठी पर अच्छा, लगाई। तू चोरी चोरी आए हो ना दीदी? का करी, नहीं भेजे ने, बाकी ज्यादा देरी होला तो उनकी नींद ना आवत हमरे। चला अम्मा, तब दा पाहुर और अम्मा नाच अरे, दे। एक ठे और गा दुल्हन। एक ठे और? हाँ। एक ठे और गावा दीदी। सैया टूट गई कमर करा धनिया ना, करा धनिया ना, करा धनिया ना, सैया टूट गइल कमर करा धनिया ना, सैया टूट गइल कमर तोर नखरा, गजब तोर नखरा, सावर गोरिया गजब तोर नखरा, सावर गोरिया गजब तोर नखरा। हो सैया टूट गइल कमर करा धनिया ना, करा धनिया ना, करा धनिया ना, सैया टूट गइल कमर करा धनिया ना, सैया टूट गइल कमर करा धनिया टूट गइल कमर, बड़ी भइल नाच। बूढ़ा हमन में थोड़ी नहीं है, पतोह के जोगा के घरे में रख लेनी, अपने नहीं है, हमन नाच नाच के ए भैया, तार आज ही लुटाई नहीं है हमरा पे, न चली है, यही से तोहे ना देबे, ठीक बा? ठीक बा। हाँ, तो मिठाइया दा। अरे, पान उन लिया लो, पान उन लिया लो, तरीका को हाँ, सब पूछी, पूछी। हे भाई। जुग जुग जिए तोहार बेटवा है, दीदी। अरे बहिनी, पान खात जा, पानी पियत जा, हमरे पोता के आशीष देत जा। हाँ भैया, तोहार बेटवा तोहरे के ना खूब मोटा ठोर है, बिते भी। हे भैया, हम मीठा पान ना खाई, हम सुरती वाला खाई ले, सुरती डालल हो कि ना? डालो, डालो। ए भैया, हम मीठा खाई ले, मीठा हो कि ना? मीठा, मीठा। अच्छा, मीठा, हाँ। का दीदी गपकली हो? ला। खा, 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 हम उपाय है। हम आपन ले चलब, हम आधा खाए, अपने मनसेधुआ के रख लिए, का समय मनसेधुआ के न ले जाम ना, तो वैसे ही चार बड़ौका के जगह 10 बड़ौका मार दे भाई। अच्छा, अच्छा, तो यही के लेके भुलवाईब। दा अम्मा, मिठाइया उठाइया देबू तो। अरे बहिनी, देत हई हो। आ सुरती पहले दे दू। ले आओ तनकी लड्डू बांट दा। हमार तो बैंक भर गए दीदी, तहार हो। हमार खलिया रहो, हम ना नाचे में ध्यान दे। हाँ, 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 हाँ। जा भैया, दे हे भैया, पाँच लड्डू देबा तब ले। पाँच ठे? हाँ, हमारे घरे पाँच में दे देता। ला डब्बो ले तू। देखा अम्मा, ई गलत बात हो, दोनों जनी पड़ोसन पड़ोसन है। हाँ, ले। भैया, देखा, हम लोग दा खे और दा भैया। हाँ, देखा भैया, है चिंगुआ ले, है मिंगुआ, और रिंकी बबीतवा बाकी है। हाँ, हाँ, दे दे, दे दे, दे दे, सबके दे दे। ला, ला। अच्छा, हम मनसेधुआ? हम मनसेधुआ के दे दे। लाओ, तू अपन मनसेधुआ के। होइए, होइए। ऊ तना दिगाड़ू भट्ठैया मार के उल्टा होइए कतो। चला दीदी तब। कहा थे भैया? का? अरे, रंगना लगैली है, उपटन लगौली है, नचली है, तेल लगौली है, पैसा वो लेबा कैसे जा? अच्छा, अच्छा, वहीं के। माई पैसा दे। हाँ, ले भैया, ले। अरे, नाम का कमा कुल हम कैली है, तो देही के। हाँ, दे दे भैया, दे दे। पीसिन उसिन बुकउआ उकउआ कुल। केतना भा तोहार? पतो रगड़ रगड़ गोड़ मिजवाओ, देवे के बारे में दबका था। नहीं, नहीं, ऐसन कौनो बात नहीं। ले, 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 ले। लहनिया तो भूत अरे भैया, उठ के मुंह में जीरा डाला था, इतना में हमार काव खड़ी। अच्छा, ले, ले। हाँ, अब ठीक बा। अब ठीक बा? हाँ। ठीक। अगले बार लइका हो ना तो जरूर हमके बोलाइए, हम होंगे हमार मनसेधुआ। ठीक बा, ठीक, ठीक। हाँ, जात है। ठीक बा। राम राम। चला, अब की बड़वार राजगज कर रहा है, एक दो थोड़ा रही चाट थे। अरे देना पारी पूरा गाना का लिस्ट बनाना देब। और हाँ, तब ये चाहबे करे। डीजे लगवाऊ, डीजे त खूब कमर ठीक बा, एक पाई लड़का पैदा हो ना, डीजे बजवाई। हाँ, डीजे बजवाए, ढिच्चे ढिच्चे। दर्जन मंगावे के जरूरत बा का? हाँ। नाही। अरे, अब दुइये त भा, अबहिन एके है, एके हो, अबहिन कम से कम दुइ ठे और हो जाए त ठीक बा। काफी बा, ऑपरेशन करा लिया, ठीक है? ठीक बा, ठीक। नहीं भैया, एक डीजे बजवा दिया तब ऑपरेशन। हाँ, डीजे बजवा दे। हाँ। पागल है आप? छोटा परिवार, सुखी परिवार, स्वस्थ परिवार, मस्त परिवार। अरे, छोटा परिवार रहेगा तो तुम पढ़ा लिखा लोगे, सब कर लोगे ना जी। हाँ, चुप रह तू। चला, चला, चला। चला, चला भैया। भाई, नोट मिली बा। चला दुल्हन। चला।